अरे हम कहत ही ना कि अब गेहूं काट के छुट्टी मिल गए और हमका तनी शॉपिंग कराए लउत्या। शॉपिंग? हाँ, गेहुआ उहुआ काट लेन। कहत रहो गेहुआ काट ले, चलो तुहें घुमाए टहराए लाई कहूँ, शॉपिंग कराए लाई। अब गेहुआ कट के, चलते ना। अरे मच्छर बहुत होइगा बाटे, हमार शॉपिंग का मूड वूड नहीं ना। ठीक है, कोनो बात ना ना, ठीक बा। गेहूं कटाए लिहिन आ शॉपिंग करावे लाई जाए बा तो मूड नहीं ना। अबहीं ये मर्डर किहे ही, मच्छर मारिन हमरे सामने। अब इनके बताई थी हम। कहती हैं चलो शॉपिंग कराए लाओ, यहाँ पैसा बाढ़ी है हमरे, अबहीं दवाई पैसा देहन ओका थ्रेसर वाले का। अरे हम कहत ही ना। हम जाब ना शॉपिंग वॉपिंग करावे। चिल्लाओ ना, पहले सुन लियो तो चिल्लावा करो। तोहरे नाव एफआईआर भवा है। एफआईआर? हाँ। हे प्रीति, हम तो केहू कुछ कहबो नाहीं भन, ना केहू लड़ाई झगड़ा केहन, के एफआईआर लिखा दी समय ना। हमें कुछ नाहीं पता, जौन कहे के साफ थाने से फोन आवा रहा, यही पता लाग कि तोहरे पति देव का एफआईआर है। हे प्रीति, तू हमार जवंतिया ले लेबू, हमें थानवा में ना जाए दियो। हम कुछ ना कह सकी थी हम। तो भी तोहरे अलावा के हमार जमानत ले? अच्छा, ई बतावा कि शॉपिंग करावे हमें ले चलबा? हाँ, हाँ, शॉपिंग करावे ले चलबा, जवन तू कहबू तवन हम खरीद देब, लेकिन हम जेल जाए से बचाई लियो, हमार जमानत ले लियो। हाँ, तो तू परेशान ना हुआ, तोहार जमानत हम ले लियब। हाँ प्रीति, हमार जमानत ले लियो, हम जेल नहीं जावा चाहित बस। ठीक, फोन करके बात करी थी हम। बतिया लियो, बतिया लियो। हेलो, हाँ दरोगा साहब। हाँ, बचा लियो मैं। परेशान ना हो, परेशान ना हो, बात करती हम। हाँ दरोगा साहब, अरे हम ई कहत ही ना कि जौन एफआईआरवा हम लिखाए आई रहेन है इनायत नगर थनवा मा, हाँ, हाँ, जौन मच्छरवा मारे रहे। अरे मच्छर बहुत होइगा बाटे। हाँ, लिखाए ना रहेन है। हाँ, तो वो एफआईआर हम वापस लेती हैं। हाँ, उनका लिखियो ना, दरोगा साहब। हाँ, ठीक बा, ठीक। चला शॉपिंग। चला, एक ठी पायल ले दिहा, एक ठी सुई तागा ले दिहा, और एक ठी कमर करधन ले दिहा, एक ठी हार ले दिहा, बस। चला।